प्रधान बाबू, ये प्रधान बाबू, अरे निकरो भइया घरा में कि बहरवा, घरा में हौ कि हइये नाई हौ? निकर परो, केउ तो बोलो कि प्रधान बाबू हैं घरा कि नाई हैं। अरे केउ बोलो भइया घरा में से, हैं प्रधान जी कि नाई हैं, निकर के बोल दियो भइया बहरवा। अरे का भयो बित्तुन, काहे गटई फारे हो भिन्नही भिन्नही केहू के मुआरा प खड़ा होई के? मने केहू के दुआरा पहिन खड़ा होई के कैसे बोले के चाही, तुहें बिल्कुल तमीज नाई है। चिल्लात हो तबहिन चोकरे हो, गटई फारे हो। मने तोहार डिलिया नाई बाढ़ा, बरवा झरि गए तो तोहार बुद्धियो झरि गए है मर्दे। बुद्धि ना है बिल्कुल कि केहू के मुहारा पर दुआरा पर खड़ा होई के कैसे बोला जात है। सबेरे सबेरे चिल्लाए के गटई फारे हो, का होई गए बोलो? हे भइया राम पदारथ बाबू, हम्मे जौन है प्रधान जी से मिले के है, हमें प्रधाने जी से काम है। जौन बातचीत हुए के है, उ हमार प्रधाने जी से हुए के है। वैसे हमार मन दुखी है और ऊपर से तुहूँ हमें परेशान ना करो। प्रधान बाबू का बहरवा भेज दियो, बस हमें उन्हीं से काम है। देखो, बात ऐसी है बाबू बित्तन कि प्रधान जी हैं नाई, प्रधान जी के रिश्तेदारी महियन शादी है और प्रधान जी वहीं गए हैं। अइहैं वही एक महीना बाद। जाओ, लौट जाओ अपने घरे, जब प्रधान जी आ जइहैं तब उनसे आके मिलो। जाओ, जाओ, लौट जाओ। अरे भइया, तू इतना झूठ काहे बोलत हो? सुबहिया हम लैट्रिन करे गए रहेन तो प्रधान जी का देखे हन वहीं हम, और तू कहत हो कि गए हैं रिश्तेदारी में। ऐसन झूठ ना बोलो भइया। काहे गरीब दुखिया का सराप लिए कोशिश करत हो? जाओ, बुलाए दो भइया प्रधान जी का। अरे का भय हो भइया बित्तुन, काहे लड़त हो राम पदारथ से? का होई गए बोलो? अउते तो रहन मर्दे, इतना चिल्लात हो तबहिने से खड़ा होइके, 2 मिनट शांति रखो। अब सबेरे के टाइम है, मनई नहात है, धोवत है, दतुइन कुल्ला करत है, जनते हो कुल बात, तब्बो आए के सुबेरे सुबेरे मुहारा प खड़ा होइके चिल्लात हो, चोकरत हो। ई कुल आदत अच्छा नाई लागत है। का होई गए बताओ, कौन बात है? कोनो बात होई गए का? जैसे प्रधान जी, तुसे हाथ जोड़ के हमार ई निवेदन रहा, हमरहू ओरिया जौन है कृपा करो प्रधान जी, हमहू ओटवा तुही का दिहे हन। काहे यस करत हो भइया दुई अखियाही? काव दुई अखियाही कइ दिहन भइया तोरे साथे हम? हम तो नाई समझ पाइत हन, तू काव कहा चाहत हो? मने भइया, इतना दिन होई गए कागज पत्तर दिहे, कहे रहो कि हमार आवसवा पास कराई देबे। अब तुहें छानी छप्पर में नाई रहे के परी, तोहार आवसवा पास कराई देबे। अब तू बढ़िया पक्का मकान में रहबो, पंखा चलैबो, आराम से सोइबो, उठबो, बैठबो। ई बताओ कि आवसवा तो अभी हमार पास ही नाई भय, कगजो नाई पहुँचा विकास भवनवा में हमार। तो भइया, कगजा हमार पास कब होई भइया, हमें यतने खाली बताए डारो। हम जाए जाए वहाँ चेक कराइत हन तो पता लागत है कि अभी कागज प्रधान हियाँ से अइबे नाई किहा है। बे यार बित्तुन, बिना मतलब का फिजूल वाली काम प्रधान जी के मुहारा प आए का ना करा करो। ई बिल्कुल नाई बर्दाश्त है हम्मे। तोहार कागज पत्तर प्रधान जी कहिए नाई जमा कइ दीन ही और कागज पत्तर प्रधान जी के घर मा नाई है। जाओ वहीं विकास भवन पर और बला के पता करो आपन कागज पत्तर, प्रधान जी के घरे कागज पत्तर नाई है। जाए के ब्लॉक पर चेक करो कि तोहार कागज पत्तर कहाँ बाझा है। तो हमें ई बताई दो प्रधान जी, हमार कगजवा अगर चला गा है तो हमार कगजवा काहे ने कहूँ मिलत है? ब्लॉको में नाई मिलत है, विकास भवनो में नाई मिलत है, जहाँ जाओ वहीं से ती लौटाई दिया जाइत हन। कहा जात है कि तोरे नाम से कौनो कगजे नाई आवा है, तो हम ई चाहित हन प्रधान जी कि हमार कगजा गए कहाँ और के खाई लिहा हमार कगजा? अरे यार बित्तुन, तू बात समझे कोशिश नाई करत हो। तोहार जमीन जायदाद इतना ज्यादा है कि तोहार पास ही नाई होई आवसवा। अब तू बात समझते नाई हो, बिना मतलब के फजूल के झगड़ा आए के मुहारे पे करत हो तू। अब जाओ यहाँ से, तू चल जाओ और बिना मतलब के दिमाग ना चाटो, नहीं हमसे बुरा केउ होई नाई। तोरी चमचक बहिनी गोड़ धरी, कब्बे से ती तुहें कहित हन कि बिना मतलब के बीच में पिटिर पिटिर ना बोलो। हमें प्रधान बाबू से काम है तो बीच में पुटुर पुटुर कूदा करत हो, तोरी ऐसी तैसी करो। देखित हन कि वह प्रधान जी कुछ बोलते ना है और तू बीच में टिपिर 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 कूदा करत हो। तू बनि गए हो एकदम चमचा के पूंछ। वतने चमचई करो कि जितना बर्दाश्त कइ जा सके। मने देखो इनके, ये तबहिने से कहत हैं कि हमरे जमीनिया जायदादवा ज्यादा है तो हमें आवसवा नाई मिली। अरे अच्छा, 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 हे बित्तुन भइया, छोड़ दियो, छोड़ दियो, अब ना मारो, अब ना मारो। अरे यहाँ ऐसे मजाक कीन हो, यहाँ ना मारो न, छोड़ो, छोड़ो, छोड़ दियो, छोड़ दियो, रहाई दियो अब। छोड़ दी? यन्ने काव छोड़ी? मने बताए दियो, कहाँ जमीनिया जायदादवा हमरे बहुत ज्यादा है? उहे 10 मंडी खेत हमरे बापे के बपन से है, और ओकरे बाद उहे मड़ई वाला घर है, जौन आधा छानी छप्पर से ऐसे ताए वाए हन, जौन की बरसात में पानी चुअत है, उहे हमरे ज्यादा है, यनके कम है। काहे ने हमार पास होई, काव चाहत हैं ये? अरे चमचई करें तो ठीक है, जहाँ चले लायक होए तहाँ करें तो ठीक है। ज्यादा चमचा बने के कोशिश करिहैं तो यही मुकदरवा से मारत मारत हाथ गोड़ तूर के घरे बैठाए देबे है और डोली नाई पइहैं कहूँ ये। मने हमार डिलिया नाई बाढ़ा है, हम बौने रहि गए तो ये हमार मजा लियत हैं घूम घूम, तबहिने से परेशान करा चाहत हैं। नाई जनते कि हमरे क्रोध चढ़ गए तो हम अपने बाप का नाई छोड़ब, मारत मारत ही चमड़ी उधियर लेब। हमें कुल बर्दाश्त है, लेकिन हमें केउ परेशान करे, हमें केउ भूजे, हमें बिल्कुल नाई बर्दाश्त है। मने कहो राम पदारथ, जब बित्तुन प्रधान जी से बात करत रहे तो तुहें बिचवा में बोले के कौन जरूरी रहा पिटिर पिटिर? नास भय नहीं के कुल गोड़न। अरे अब का बताई देई बाबा, हम का जानत रहन कि बित्तुन बाबू इतना गुस्साए जइहें। हम तो इन्हें ऐसे मजाक में कह दिहन कि इनके आवसवा नाई पास होई और कगजवा अभी प्रधाने जी के लगा है। कगजवा इनका हमहीं के लइ जाए के बलकवा पहिन। हम काम के सिलसिला में इतना बिजी होइ गए हन कि ऐसे में हम ध्यान नाई दे पाइत हन और हल्का फुल्का बित्तुन बाबू से मजाक काव कइ लिहन। बित्तुन बाबू चढ़ि के हमरे मुड़वे मार दिहन मुकदरवा से, हमार तो हालत खराब होइ गई। मैं इनके नाई जान पाएन काका कि इतना खतरनाक आदमी है। तू मजाक करत रहे हो हमसे? ऐसे मजाक किया जात है? दांत पीस पीस गुर्राए गुर्राए बोलत हो, यही मेर मजाक कीन जात है? यह मना कहत है कि यही मुगदरों से तुहें दुइ तीन मुगदर और मारी, यही मेर मजाक होत है। अरे मजाक करो, लेकिन एक ठो सीमा हुअत है मजाक के। अब तू यही मेर किचकिचा किचकिचा, आँख दिखाए दिखाए जौन है मजाक करत हो हमसे। कगजवा आज हमार ब्लॉको में पहुँच जाए के चाहिए, हमसे बुरा केउ होई नहीं। अब बहुते मारब यही मुगदरों से, एतना मुगदर मार देबे कि तोहार हालत खराब हो जाई। मने हमार डिलिये नाई बाढ़ा है, तू एतना हल्कम हम्मे ना लियो, जंगरा तुहसे ढेर है, एक हाथ मारब तो पैंटिया मा सुसु कइ मरबो।